भैया भीख दे दे, बहुत तेज हमरे भूख लाग बा। बहिनी भीख दे दे, हमरे बहुत तेज भूख लाग बा। का चाही? 10-20 तोरे जौन हुए दे, हमरे भूख बहुत तेज लाग बा। ठीक है, है ना, 10 रुपया ले जा। ठीक है, भगवान तहार भला करें। हाँ, जा। भैया भीख दे दे, हमरे बहुत तेज भूख लाग बा। भैया भीख दे दे। टमाटर खा। अरे भैया भीख मांगत ही, हमरे बहुत तेज भूख लाग, पैसे। हाँ, टमाटर खा। अरे पैसवा देबे तो टमाटर खरीद खाबै। जा टमाटर खा। दा यार। के सो झगड़ा वगड़ा कीने हत गया? अरे चाचा, हम भीख मांगे, 10-20 जौन दे देता है, कहत हैं टमाटर खा। वो सही कहत हैं। तब का कही? वो सही कहत हैं टमाटर खा, तू समझ नाहीं पावत है बस। चाचा, हम ना समझ पावत का कहत हैं ने। उनकर कहे के मतलब ना समझे? नहीं। वो जहाँ टा रहा तो ओका का बोलत हैं, और जहाँ क रहा तो कट्टा बोलत हैं। उनकर कहे के मतलब है टमाटर नाहीं। हाँ। उनकर कहे के मतलब है कमा कर खा। जा निकला, जा कमाई खा, जा। जा लखा ना।